हमार का कहा माने के दादा तू का? हम कहा कि सबके नेवता हकारी करे जात हो, हिसाब से खायो पियो, नाई मान्यो, कॉलरा तो पकड़बे करी। ए लुटावन, लुटावन हो। ओए, का भवा इनका? रहा दियो इनका, ना जगाओ, इनके तबीयत बहुत खराब है, ग्लूकोज चढ़ा है कालिन से इनके। काल इनके गया है वहाँ, 4 घंटा अस्पताल में भर्ती रहे, दुई बोतल ग्लूकोज चढ़ा है, डॉक्टर इनका दिया है वहाँ दवाई, सोवत है। हाँ, सोवत है, इनका ना जगाओ। हाल कहो, का करे आयो? अरे आए ना, ई कहे खातिर कि छोट जन के ब्याहू आवत है द्वारे। हाँ, आज ब्याह तय हो गया है, तो हम चाहित है कि सब कुछ वैमनस्यता भुलाई के तुहू चली आयो और इनका जगाई दियो, कह दियो कपड़ा लत्ता पहिर के चले आओ। ये मोर बहिनी, हाय दादा हो दादा, और लड़कवन का बियाहवा किहो तब दुई परानी के नाई याद किहो, तब नाई सुध खबर लिहो। का कहत हो तू? का बोलत हो? यह मुँह देखा। अब की काहे याद करे लाग्यो? हाँ, अब की काहे याद करे लाग्यो दादा? नाके में दुई परानी तोरे हैं, ब्याहे गौने में शामिल होई, कोनो लांछने लगाई दिया हो। अरे, मेहरारू हमरे बोलत रही, हाँ, जेठानी तोहरे कि ना जाओ कहा है, यह के बावजूद हम आए हैं कहा है। गाँव जवार का मान सम्मान सोच के कि सबे आए कही कि आखिरी लड़का के बियाह है इनके, यहू में नहीं पूछिन लुटावन दुई परानी, तौने चले आए, नहीं आई थे ना। एक जने ये टुटुरु टू बचे रहा, इन्हों बियाह कइ लियो, इन्हों बियाह कइ लियो, ले आओ। जे दुई जनी आई है, वह अगुआया है। यहू आए जइहैं, यहू अगुआइबे करिहैं। ए, जाओ। हे, ए लुटावन, उठ के बैठा हो, देखो तोहरा मेहरारू का बोलत ही। हाँ, यही मेर इनके नींद जोरानी है। कही था इनका ना जगाओ, नींद के गोली दिया है डॉक्टर, पेट पीरा बहुत रहा, कालरा पकड़े रहा भाई, सोवत है, इनका ना जगाओ। ए, ये दवाई खाया है, ये दवाई खाया है। सोई गया हो? अरे तो जेठानी हमरे रोकी ना है, तो मान ही जाते हो। जब हमार उनके नाई बनत है, तोहार दुई भाई में नाई बैठत है, हमार देवरानी जेठानी में नाई बैठत है, तो का करे बेशरमाइन चले आयो? ना आवे के चाहिए। ना हका मायन, गलती किहन, गलती किहन, चले आयन दादा, यह भरी बैठी है। हाँ, जब सोचन हम कि सब कुछ भुलाए का, अब जाए बलाए लाई दुई परानी। हाँ। लड़कियाँ हमरे नाई बैठे दिहिन, नाही चले जाओ, चाचा के कहे आऊ और चाची के कहे आऊ, चाची का आग लागे और चाचा का बताई। लड़के तोहरे दादा, कब से हमका चाची कहे लागे, इनका चाचा कहे लागे। तोहरा लड़के देख के आँख फाँकत हैं, ऐसे बगले निकर जइहैं, अगले बगले मेहरुए बैठी रही हैं, उनके पैलगी कैले हैं, मजाल है कि हमका दुई परानी देख पैलगी करे तोहार लड़के, हैया पकड़े तोहरे लड़कन का, उनके बियाहे का। हे लुटावन दुलहिन, नीक नीक बोलेव, हाँ, नीक नीक बोलेव दादा, हमरे यहाँ अतरा शुभ काम ठना है। हाँ, बरसकाई हो जात है, जाए मन, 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 मन करत ही, यह बोलत ही। अरे हमसे न मटकाओ, आँख न दिखाओ, इनके तबीयत खराब ही है, जब ठिकाए जइहैं, तो इन्हीं से ऐंठो बैठो, हमसे ना ऐंठो बैठो। हम दुई भाई कुछ बिगाड़े रहन, मेहरुए ठीक नहीं पायन। हाँ, मेहरुए ठीक नहीं पायन, कट, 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 कट लड़ाई जानती हो और कुछ जानती हो तू? जाओ, जाओ, हाँ, जाओ, चले जाओ, अपने द्वारे कार बाजार देखो जाए। ब्याहू आए के होइहैं, जाओ मर मीठा दियो, पानी पत्ता। गाँव जवार के मनई जेका बलाए, पूछे हो, तेका बैठे उठे के व्यवस्था कराओ, हमसे ना मटकाओ, जाओ। आयो मन होय ना आयो, लुटावन का पठे दियो, तोहार जरूरत नहीं है। हाँ, जाई थे गाँव में और कोई कहे आई। हाँ, पूरे पटीदारी का कहबे, सबका बलइबे, जे हमार होई ते आई, और जे हमसे व्यवस्था राखत होई ते ना आई, जैसे तू, जैसे तू। जाओ, बियाह ठानो मन होय, गवन ठानो। ए, अरे पहुड़ा हो, सुनो हमार बात, उठ के बैठो, तू तो बीमार है रहत हो। हाल बताओ अपन बस। चले चलतो तरे भा उसा लगवा देते हो, हैं? खेतम थ्रेसर खड़ा है। तबीयत बहुत खराब है भाई, तबीयत बहुत खराब है। राज रोग पकड़े है तोहरे, और कुछ नहीं। अरे कहा रहा कि थ्रेसर खड़ा है खेते में, मनई मिलत नहीं है, रुपया दिहे नहीं मिलते है साई, तो चलते तो दवाई देते हो। अच्छा। हाँ, हमरो घर के लड़के हुड़ाही कइ दिया है, हमार कटवाए रही हो तो तोहरो कटवावे दवावे घर के लड़कन का पठाई देबे। भाई हो, कोई जाए ना पाई। ओ भैया, मजे में होई गयो, खाए पिए लागे हो, ठीक ठाक से अटाई लाग है। आय, अब काहे वो नहीं हो? कोई कोई के कामे नाहीं आवा चाहत है। अब धीरे धीरे सब खतम होन जात है और खतम कइ लइ गयो। थ्रेसर कौनो हमसे पूछ के नहीं ठाड़ किया रहा, तोहार घर जी, तू का अपन गोहूँ दमावे के यही लिए ठाड़ किया हो? हमसे बहस ना करो भाई, हमरे घर के लड़के कोई है नहीं, गए हैं नेवता करे। तो तू ही चले चलो, लड़के नाहीं है, कहूँ गया है तो जो रुपया पैसा कहिया तो रुपया पैसा दे देबे। 4 दिन से हम बीमार परा हन, ठीक है, तब हाल चाल कोई पूछे नहीं आवा है गाँव मनई, खाली अपने कामे से मनई एक दूसरे के द्वारे जावा चाहत है, बस कोई जावा नहीं चाहत है। एक्को दिन हाल नहीं पूछे आए हुए। आज आए हुए जब तोहार गर्ज परी है, चलिए हम तोहार गोहूँ दमाइ देई। एक काम करियो, एक काम करियो, आज तो हम जाइत है, हाँ, हम जाइत है, लेकिन जब कौनो गर्ज पड़े तो खेलावन द्वारा पे आयो ना, आयो ना भलमनसाहा, तोहार वही में आयो ना, जाओ कहूँ द्वारे पे आयो, मान लियो ई बात, लइके सोटा दौड़ाई लियो। तोहरे द्वारे पर हम कौनो गर्जन से ना आइत है, तोहरो गर्ज लागत ही तब तू हमरे द्वारे पे आवत हो, हमार गर्ज लागित है तो तोहरे द्वारे पे जाइत है। अब अगर चाहत हो कि हम तोहरे द्वारे पे ना आइबे तो ना आइबे। दौड़ाई लेब लइके सोटा। हाँ, रुपया पैसा दिया कहित है। हमरे घर के लड़के तोरे हैं, कौनो काम में नहीं बनाने हैं। कुछ कह दिया हो, ये तोहार कौनो गर्ज परी वही नहीं गया है। ओ भैया, पार साल के बाद बताइत है, गए ना, हम गए, हमार दूनों तीनों लड़के गए तोरे दमाइन, और जब हमार दावे के समय आवा तब तोरे घर के लड़के सब पैंट बूसट झारि के और निकल गए। और रास्ता में एक जने मिलबो किहिन, उनसे कहा कि चलो हमार गोहुआ दबाओ, कहन कि अरे पहिले बतायो नहीं, हम तो नहाए धोए कपड़ा पहन लिए, अब हम जाई थे बाजार। हम बहुत कह के देखा है, बहुत कह के देखा है। खेलावन भैया, तू बड़ा चढ़ा भाई आओ, हमसे बहस ना करो, झगड़ा ना करो। ई में संस्कारवे नहीं रखे हन, बिना पठाए हम मानित नहीं है। गाँव चाहे जेके है कुछ पड़े, तुम बनावत हो हमरे सामने मुँह बनाऊ। ओ भैया, हे सुनो, कौनो जरूरत लाग होई, कर्जा दिहे होई हो, हाँ, और जब तक दई ना दिहन होई, वह के ब्याज तक जोड़ के लिहे होई हो। हाँ, एहसान कौनो नहीं किया हो। दाई जाई हमार गोहूँ, तोहरे बल पर ना परा रही, लेकिन जान लिहन यही, जाइत है, जाइत है, सोच समझ के आयो द्वारे, अब कौनो गर्ज होई तो। तू हमरे साथे कुछ किया हो तो हम तोहरे साथे कुछ किया हन। कहूँ तू, कहूँ हम, एक दूसरे कैसे चलत है। ई ना धमकियाऊ कि आयो ना द्वारे के तरफ। कवन जरूरत ही हमका आवे? जाओ, भगवान करिहे तू सालों साल बीमार रहबो, सालों साल डॉक्टर के जाबो, डॉक्टर रुपया तोहार कुल ले ले है, लूट खाए ले है और ठिकाबो ना तू। लड़के चार ठो चार पैसा कमाए लागे है, कौनो ई नाई है कि बाहरी भुइयां बैठा है, बाहरी भुइयां बैठा नाई है। नीक नीक बात करो। तोरे इरखा समान है, कहो हमार ना दाई जाए। दयुस मनावत होई हो कि कम से कम अरराई पानी गिरे, पाथर गिरे, इनके फसल बर्बाद होइ जाए। यह सोची है अब, यह सोचे। हे भैया, ज्यादा गमको चटको ना, जाओ, जाओ, जौन करे होई तौन कइ लियो, ना आई तोरे द्वारे, जाओ, ना आई। जाओ भाई, जाओ, जाओ। हैं?